100 रुपया के उपरी। अरे ये साले इतना महंगा बे? और का? एक, दुइ, तीन, चार, पाँच। एकदम ताजा ताजा हगवावत ही, रात के पंखा लगवा के झुरवावत ही। बतावा भैया, अगर ये हमार मेहरारू होतिन ने, इनका बेलना से मार के गाल लाल कइ देई, लेकिन पर जात ही पतोह। हम ज्यादा कुछ बोल नाहीं पावत ही यहाँ बरे। अगर ऐसे ज्यादा लड़ब भिड़ब ना, चपवाई दे, 376 होइ जाब अंदर, गलिया लाल कइ दे सारे दरोगा पुलिस। ए काका हे? का भैया? कहाँ जात है काका? कहाँ जात है भैया? जात है ऑर्केस्ट्रा देखे, चलबा? यार काका, कहाँ दिने में ऑर्केस्ट्रा देखबा यार? तोहरी बेटी के चोदव, जब इतना जानत है, तब का पूछत है? अखिया से पेचिस परत का? जात है सिलेंडर भरावे। ए मर्दवा, तोका बे नाहीं पता बाटे, गैस नाहीं मिलत बाटे, और तू जात है सिलेंडर भरावे। के कहत बे नाहीं मिलत बे? न्यूज नाहीं लगता का दादा? हाँ, टीवी मोबाइली प्रचारे में हियाँ सब धका धक एकदम देत बाटे। मोदी गैस सिलेंडर बंद कइ देहन बुजरी, और उथा एजेंसी दुकानी पे इतना इतना भीड़ लगा बा, तबो केउ नाहीं पावत बे। ए ससुर, कैसे न्यूज देखब? का मोदी हमें टीवी देहन का बे देखे बरे? अरे तो यार काका, तोका मोदी देही का टीवी? आवा दादा, हला लाई नपोर के टीवी देखा। ए बेटवा, ज्यादा जिन बोला, हमार चाबा बेच के हाथ ना उलट गया बे। हाँ तो काका, हम तोका बता देत हई, गैस वैस भरावे जिन जा, जाना कि नाहीं? गैस वैस मिलत नाहीं बाटे। आज एक हफ्ता से गैस, पेट्रोल, पेट्रोल तो कैसे मिल जाए, लेकिन गैस एकदम से बंद बा। पता नाहीं कितना शहर में जानता है, ढाबा और कन्नी का का कुल बंद होइ गयो बाटे। अपने देहात में कैसे वो आदमी लकड़ी उकड़ी से बनाए लेते हैं। लेकिन यार बेटवा, तब करब का यार हम? करबा का? अपने पतोही के जा कहि दे, गैस रख दे कोने और लइ जाए के ऊपरी उही से बनावे खाना। अरे ससुर, एका बताओ त पतोहिए खरीद देई? जान लो, ओकर गैस से महंगा ओकर मेकअप परत है। अगर उसे चूल्हा बनवाऊ ने, पहले पूरा इसे पैसवा धुआं धुआं हो जाए ससुर। ए यार काका, तोहार मतलब तोहार पतोह है का है? बे, एक दिन हमहू के साले चूल्हा बनावा कर, इतना करिखा लगा ओकर पूरा मेकअपवा ही खत्म हो ससुर। देखा काका, हम तोका बतावत ही, जाने गैस घरे रख दे और यहाँ समझ देखा उपरी बा कि नहीं घरे? या भैया, उपरिया ना ने। तो कौनो दिक्कत ना बा, उपरी अबे ज्यादा महंग ना भई बा। उपरी देखबा गाँव में केहू न केहू बेचत होए, जा चौमार के झार लाई ले, उपरी खरीद ले, जाना कि ना, जितने में गैस भरउबा जा, और हम चलत ही घरे, घरे कथी, हम जात ही घरे। रुक बेटवा, कहा तई 100 रुपये के 2000 मिल जाए, का उपरी? अबे साले। 100 रुपये के उपरी। अरे ये साले इतना महंगा बे? और का? ए बेटवा, लेकिन कहाँ मिले यार, दुइये चार ठे देवाई दे। काका, हम ना देवाब, जा गाँव में ऐसे निकला, बहुत मिला बेचत है उपरी अपने गौना में, समझ ला, हमहू कल खरीदे मजे के, हम जाती घरे। बे तेरी माई के बतावा, हियाँ सरवा इतना गैस सिलेंडर निपोरा चरखा बंद होई, हमें कुछ पता ही नहीं। अच्छा। यह सही कहत बा। चला तही घरे लौटाई, चली उपरी हेरी गाँव में। बात तो सही है। गवा साथ तेल ले सिलेंडर। अरे यार भाई साहेब, हमार बतिये पहले सुन ला। बतावत है एकदम शुद्ध भैंसी गोबर है। तोहे कवन वैरायटी चाहे ई बतावा, लील गाहे के चाहे कि बरधक चाहे कि गाई के चाहे, हमरे पास सब वैरायटी बा। लेकिन हाँ, सबके अलग अलग दाम बा भाई साहेब। अबे साले। ई जौन रचिक भैंसी वाला है, गाई वाला, एकर रचिक ज्यादा महंगा बाटे, और बाकी आउ जौन है ना, ओनंग थोड़ा 10-20 रुपये कमई बाटेन। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, बताओ ना, कवन चाहे तोका? जय ढाला कहा, तय ढाला भेज देई। बस पैसा एकदम देम कमी जिन करा, बस खचाखच पैसा दे रहा, बस हम माल एकदम खचाखच दे रहा। समझ ला, हमरे गोदामे में ना रुकत नाहीं बाटे, एकदम ताजा ताजा हगवावत ही, रात के पंखा लगवा के झुरवावत ही। हाँ, हाँ, बस पैसा दे रहा, देखा हम माल एकदम भेजे रहबै भाई साहेब। और हाँ, ज्यादा लेट जिन करा, अगर पैसा दे देबा तो माल गिरवा देबे, नाहीं तो भाई साहेब इतनी ताबड़तोड़ चलत, इतनी ताबड़तोड़ चलत बा ना कि पूछा जिन, एक्कौ माल बचत नाहीं बाटे, इहे समझ ले। हाँ, हाँ, अच्छा चला ठीक है, रखा, हमरे धंधा के समय होत बाटे, अब बार बार फोन जिन लगावा करा, हाँ? हाँ, हाँ, रखा। बतावा, सरवा यार इतना पैसा छाप लेहे बाटी, हमरे गोदाम में लागत पूरा उपरी चुक गो बा, थोड़े थाड़ बचा बा, इहूँ एक उपड़ा और बचा बाटे बस। हमें लागत धंधा अब डाउन होए। अच्छा। सोचा त यही रच मनई वाला मिलाई देई क्या? लेकिन हाँ, महका इन्हें झुराए जाए मनई सारे, थोड़ी पता पाए पहीं केकर मिलाए बाटेन। अबे साले। सब मिल चलवाए देबई। अबहीं देखा 10 मिनट साला हियाँ लाइन लगा रहे, खाली न रहे। बतावा, कहाँ ऊपरी हेरी हम? एक हमार पतोहू बा, इतनी नाकिस बा, इतनी नाकिस बा ने, ओकर बस चलत हमरे गाँड़ी में डंडा डाल दे। बतावा, भेज देबू ऊपरी ले। अब भाई, यहाँ ऊपरी हम हेरी कहाँ? एक, दुइ, तीन, चार, पाँच। ले, पाँच ऊपरी ने? हाँ, हाँ। हाँ, दा। एक आध ऊपरी ज्यादा नाहीं दे है? ऊपरी ज्यादा ना मिले भाई साहब, एक ऊपरी कीमत जानत है, 20 रुपये पड़त है। चला, जा। ठीक है। तोहे कै ठी चाहे? हमें ने 10 ठी, 10 ठी। 10 ठी? हाँ, हाँ, 10 ठी, 10 ठी। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, एक, 10। हला, पकड़ा। 10 बा ने? अरे 10 ठी बा यार, गिन ला, बेईमानी ना करी, धंधा खोले है। भरोसा बा, भरोसा बा। पैसा दा, पैसा। कल भी होगा तो ही। 20 पंचे 100, 200, 200। 200। हाँ। ना, 150 बा, 50 कर ले लेबे। 200 आए भाई साहब, जा, जा। चलो, ठीक। उल्लू बनावत हमके, धंधा करे है। ऐसे हमार दुकनिया ना चलत है। का भैया, यहाँ के ऊपरी बेचत का हो? अबे ना साले। भैया, ये लकड़ी बेचत है। यार भैया, ये ऊपरी नहीं हो। जब देखत है तब का पूछत है काका? यार भैया, रच्ची ऊपरी चाहता हो। कितना? भैया, दे 200। 200 ऊपरी ले लेबा तू? ए भैया, 200 ऊपरी कितना हो? जौन हो, 10, 20, 50 लेता ना अपन। पगलान है का? एक ऊपरी कीमत कितना है पता बा? अब भैया बताओ, तब कैसे? 20 रुपये। 20 रुपये? हाँ। यार भैया, तुम 10 तो दे यार, और का हो? बहुत ऊपरी भैया घरे में। बहुत बाटे। ओसे भैया, कहा थी धंधवा अच्छा खासा चलत है? बहुत अच्छा चलत भाई साहब, हला। हाँ, ठीक बा, काल हम दू ठो लेड़ुआ पकड़ के ने, एकदम चाप ऊपर ये पथवाऊ। दे। या भैया, 10 हो गए? हाँ, 10 ही बा, 200 रुपये दे। अरे भाई, बा। का बा, पैसा नहीं ले है का? बा बेटवा, बा पैसा, बिना पैसा के ना चलित होला। ठीक बा। कहा तई बेटवा? हाँ। इतना तो धंधा चल, दू ऊपरी ज्यादा दे दे। ना, अबे ज्यादा ना देब, जब अबे जानत है बहुत इमरजेंसी में बाटे, जा निकला। बे यार, ना देबा ना। जान ल भैया, अगर ई ऊपरी सस्ता आई जाए, तो हर ऊपरी से ना पूरा से बरसात में खराब हो जाए। जब सस्ता आई जाए तब देखा, अबे जा निकला। चला है फ्री में ऊपरी ले ही। हियाँ सरवा पैसा देब ना मिलत बाटे, ये फ्री में आई है हमार ऊपरी ले। और कौनो आवत हन कि नाहीं? जिया, क्या बात है!